राम राम भैया, सुनील पांडे के नमस्कार। अवधी डिजिटल मीडिया में आप सबके स्वागत बा। आज विकासखंड तारुन के एक गांव सभा ऊंच गांव में डीएम के पोर्टल पे शिकायत भए कि एक कुत्ता बहुत आदमी काटत बा, तो एक दर्जन सफाई कर्मी का लइके पहुंच गए एडीओ पंचायत साहब गांव में कुकुर पकड़े। और गाँवे गाँवे खूब दौड़िन, खूब गली गली सब सफाई कर्मी दौड़ाइन, लेकिन कुकुर पकड़ ना पाइन। अब देखा यह गाँव वालन का कहना बा, सुने। हमारा रामचंद्र नाव बा भैया। तू काटे रहा? हाँ भैया, हाँ। कहाँ काटे तुमका? यही पंगवा में काटे। अच्छा, अच्छा। आओ तो हमें, ये, तो ये सुई उई लगवाया कि ना? लगवाए गए भैया। चार चार सुई लगवाए गए, चार चार। हमारा नाम आसाराम है। आसाराम? हो। अच्छा, तू काटे रहा कुकुरा? क्या जाए? कहाँ काटे रहा, देखावा। अब बताओ, हम तोहरे कुकुरा काटे बा? हाँ। कहाँ काटे बा? अरे, आसाराम काटे बा। हाँ। संपता काटे बा, हमरे एरिया है। हाँ। हमहू काटे बा। तोहार का नाव बा? शिवलाल। तू काटे रहा? हाँ। हाँ, तो हमरे घर ही लड़का काट ले, अब दूसरे का बताई, काटे के तो बहुत काटे ले। तो भैया, गाँव में कुकुर बहुत जने काटे बा, लेकिन वो कुकुर पागल ना है ना, गाँव में रहत है और सबके घरे दुआरे बैठा रहत। जब ओकर मन कहत, एक आध मनई काट लेत है, नहीं तो महीना महीना केहू के नाय काटत। और एडीओ पंचायत फारूकी साहब आज बहुत मेहनत किहिन वह कुकुर का पकड़वावे में, काहे से कि ई डीएम साहब के पोर्टल पर शिकायत भय रही, लेकिन कुकुर पकड़ नाय गवा। एक दर्जन सफाई कर्मिन का ड्यूटी अबहीं गाँव में लाग बा कि वह कुकुर का कौनो तरीके से पकड़ें। अब देखा पकड़ पावत है कि नाय पकड़ पावते। हालांकि कुकुर बहुत चालबाज बा, यहाँ से बाहर गली में कूद फान के भाग जात है और पकड़ नाय पावत है, चूँकि बरसात में चारों तरफ कीचड़ भी बा। यह दौड़ भाग में एक आध दो सफाई कर्मचारी गिर भी गए, चोटाए भी गए बेचारे, लेकिन कुकुर पकड़ ना पाइन। हमारी खबर आपका कैसन लाग, कमेंट करके ज़रूर बतावें। और अगर हमारी खबर अच्छी लाग हो तो हमारा चैनल लाइक करें, सब्सक्राइब करें। अगर फेसबुक पर देखत हो तो फॉलो करें। बहुत बहुत धन्यवाद।